वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। अरे सरवा, ई कवन हमरे पीछे लग गए, एक तो इतना पैसा ले आई, हे भगवान, कैसो हमरे घरे पहुँचाएगा। आज फंसा झिंगन। हे, चुपचाप जौन कुछ ले, कुल हमें दे दे। भैया, कुछ ना ले, हमें जाए दा घरे। झोला में जौन ले, हमें दे दे, तुरंत गोली मारब अबे हम। अरे भैया, हम तुम्हें देख के खुदे डर की मारी मूत दे हई भैया, हमरे बहुत तेज मुतवास लागो, खाली 1 मिनट हमें मूत लेवे दा। जल्दी से मूत के झोला दे हमें। ठीक भैया। जल्दी से आओ। पेशाब करे के बहाने तो आइए, पहले 100 नंबर पे फोन लगा के अपन जान बचाई। हेलो, हाँ साहब, हम पैसा लइके घरे अपने जात रहे, हमरे पीछे एक ठे बदमाश लग गया हो। दिमाग लगा कहा तो पैसा दे, नहीं तोके जान से मार नाई। साहब, हम तो ई ना जानत हई कहाँ पहुँचा हई, तोहें लाइव लोकेशन भेजत हई। ठीक हो साहब। का रे, पेशाब करते, का करते? 1 घंटा जल्दी से आ, मारब ही चिथरा हो जाबे बस, तू नहीं तो। का करते रे? कुछ ना। चल पैसा दे, चल, चल दे, दे। अरे साला पुलिस आ गई। तो के बदमाश जान से मारत बा? हाँ भाई, पुलिस। साहब, ये रहा। चल अपन झोला उठा, तुरंत घरे भाग, बदमाश भाग के बाप। अरे साहब, हमें घरा पहुँचा दा, बदमाशवा कौनो भरोसा ना, फिर हमरे पिछवा आई, यही हमरे बहिन के शादी परा साहब, बहुत रुपया ले आई, घरा पहुँचा दा हमें। चल गाड़ी बैठ। बस साहब, हमार घर आइए, मैं ही छोड़ दा। चल उतरियो। ओ साहब, कैसे हमरे लड़कियों के पकड़ के लावत है यार? अरे चाचा, इन्हें पकड़ के ना लेके आवत ही। इन बैंक में गए रहन पैसा निकाले, ढेर के पैसा निकाल ले रहन। कहते साहब, हमरे बहिन के बियाह पड़ल बा, हमरे पीछे डाकू पड़ल बा, हमार जान बचाए के हमें हमरे घरे छोड़ दे। अरे साहब, उ डाकू ना रहा। तब का रहा? हमार दोस्त रहा, देखत है कितना तेज घाम रहा, हम घामे मार ना पावत रहे। हमहू गए 100 नंबर पे फोन लगाए, लाइके हमें घरे तक हमरे छोड़ देहा। चलो, पुलिस से गुमराह करत है ना, कोनो केस में अगर हम तोहे पाई हम नहीं, इतना मारा तोहर गांड लाल हो जाई। चल सारे।